नहीं रख, खनो, खनो चिरकुटवा। बहुत खंडा हो है चिरकुट में पूरा। तैयारी बहुत जोर जोर से मचा बनाए है ही। तैयारी यार। का हो दादा, का भाई करवा बता, एक तो हुआँ गड्ढा करवा जा, हुआँ गिर गई हम। भैया, ये बतावा, सन 2024 जाता है कि ना है? हाँ, सन 2024 तो जाता है। जाता है ना? हाँ, जाता है। ओका भैया मुने ताँ गड़हा खनावत है। अरे यार दादा, सन 2024 कहाँ मून हो गया? भैया, सन 2024 मूना में तो 25 कैसे? अरे रुका, मेरे अंदर दिखा ना। कैसे सन 2000 मेरे बताओ, सन 2024 खना, मतलब खन के मूनम ना, तो 25 कैसे आए? 25 कैसे आए? अरे यार, 24 कैसे मुंदा जे यार? ये 25 में इतना उत्साह मनइया सब, अबे बम, पटाखा, धमाका, मिठाई, हैप्पी न्यू ईयर, ओकरे बाद नया साल मुबारक होए। ई बतावा, हाँ, हाँ, अबे ई सब होए तो जब 24 का मून देख, जोने साल फिर से आवे ना उ, नहीं 25 के बढ़िया त्योहार खुशी खुशी मनावत रहे सब, आज फाट वाले बीच में। यार भैया, तू सब तो अलग ऐसे, ई बतावा, हाँ भैया। 24 में ये मनई करत रहेन माटिनगिरी या मनई के पैसा दे गिन के लाए है ना, काम करावत है, सुना पहले, हाँ, काम करावत है ना। हाँ। 25 में का ये काम न करिहे, बैठे बैठे खाए लगिहे? नहीं, कमवा तो भाई करे के पड़े, केथा के 25 और केथा के 24 और केथा के बिना मानम ना सन 2024 का। तुहिन वो खोदे यहाँ, तोरे न वजह से गिरा ही, एक तू खोदा था। वो अगले साल 22 में खनवाए रहेन, ओका मुनवाए रहेन, फिर 23 में खनवाए रहेन, हर साल हम मार्च में खनवा के मुनवाए दी था। जा यार, एक पागल है हमरे हियाँ यार, बताओ, 24 मुंदवावत है। मेरे तोहार काम करत करत जिंदगी खिया यार। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?